अबे झिनकू, काव माहुर यस खाए बैठा है बे? गुस्सा ना दिलाओ यार, नहीं तो पा जाओगे चाटे भरे का। अरे का भय यार झिनकू, हमके तो बताओ। अरे हमार तो आज बेइज्जती होइ गवा यार। अरे तोर इज्जतिये कहाँ है यार कि तोर बेइज्जती होइ गवा? अरे मजाक ना यार कल्लू, हम सीरियस में बात करित है। अरे का मजाक करत बाटे यार झिनकू, अरे जे सीरियस रहत है वो आईसीयू में भर्ती रहत है। हमरे तो इज्जत के धज्जी धज्जी उड़ गवा, तोहे मजाक सूझा है। अरे का भय यार झिनकू, तै तो बतौते हइये नाही। अरे का बताएं यार कल्लू, आज तो हमरे साथ कुछ कांड ऐसन भवा कि हम खेत में से गन्ना बो के आवत रहन, अपने घर के मुहारे के सामने देखेन, कम से कम 8-10 लोग मुहारा छाप के बैठा रहे। हम देखे के बाद हम सोचे लगत बाटे कि लड़की वाले हैं, हमके आए बाटेन देखे। हमार तो अंदर से दिल एकदम खुश होइ गवा। अच्छा, हम घरे के मुहारे लगे गए, सब लोग के पैर ओर छुए। अब जब पैर ओर छू के वहीं बैठेन है, तो बाद में पता चला कि वो सारे आए हैं भैंस खरीदे। मम्मी तो हमरे बहुत डांटेन, कहिन कि हमार तो कभो तू पाँव नाहीं छूता और भैंस खरीदे वाले के कैसे तू पाँव छू लिहे। अरे यार झिनकू, अरे यार, अरे किस्मत आजमावा कर यार, क्या पता कि कहीं अंधेरे में तीर लग ही जाए। किस्मत तो भैया जुआ में आजमावा जात है, असल जिंदगी में नहीं। इतनी बेइज्जती तो आज तक कभी नहीं हुई हमारी। अरे कोई बात नहीं यार, जब जागो तब सवेरा। सुबह का भूला हुआ अगर शाम को याद आ जाए तो उसे भूला नहीं कहते। अरे एकर मतलब ई है कि अगर तू गलती कइ दिहा, तोहरे अफसोस होइ गवा तो बात खत्म। अगर अब सच में लड़की वाले हमें देखने आ जाए तब पर भी मैं उसका पैर नहीं छूऊंगा। तब तो भैया होइ गवा तोहार रिश्ता। साला कोनो में छुट्टी नहीं है यार। अरे हमहू का बहुत चिंता है यार। अरे तोहके कौन चिंता है यार, तोहार तो बीसों अंगुरिया घिये में है। अरे तै नाही जनते यार, हम त नहले के जवाब दहला से देइत है, लेकिन आज हम फेल होइ गए यार। अरे ऊ कैसे यार? आज ऊ हमसे कहस ए कुत्ता, हम कहे बोल कुत्ती, ऊ कहस कि तै बहुत बड़ा हरामजादा है, हमहू कह दिहन कि तहूँ बहुत बड़ी हरामजादी है। फिर ऊ कहत है कि तै बहुत बड़ा कमीना है, हमहू कह दिहन कि तहूँ बहुत बड़ी कमीनी है। फिर ऊ कहत है कि तै बहुत बड़ा उल्लू है। अब यार एकर तो कोनो जवाब ही नाही हमरे पास। अरे यार कल्लू, माने ऊ तोहें यही सब कुत्ता बिल्ली हरामजादा कहत है? अरे यार झिनकू, चाहे कुत्ता कहे, चाहे बिल्ली कहे, चाहे झाड़ू बेलना से मारे, लेकिन प्यार करे ये झिनकू। 2-3 महीना तो हम कैसन काटे ना, हमहीं जानित है। हमके तो भैया कोनो पूछते ही नाही है, पता नाही कौन बिगहा जोते हैं उनकर सभी के। एक काम करो भैया झिनकू, तू आपन हाथ दिखाई दियो, हमें तो लागत है तोरे हाथे के लकीरे में कोनो गड़बड़ी है। अरे गर हन यार कल्लू, गर हन। अरे उ सार तो हमार सकलिया देखते ही मन मना कर दिहस, हमार तो लकीरवो ही नाही देखेस। अरे यार झिनकू, 10 वाला लाइफबॉय साबुन से कायदे से बढ़िया से अपन हाथ धोए के और 5 रुपये के बोरोप्लस लेके हाथे में लगा के गए होतो, अरे तब तो तोहार काम बन जाते। चलो भैया ठीक है, एक बार यहो ट्राई करके देख लेबे। ई कहाँ रह गए कलुआ? एकरे ऊपर तो सारे के देह जरत है। जान लियो कि कोनो काम भी ना भेज दियो, वही में सार आधा घंटा काम में 5 घंटा लगावत है। भेजे रहन सारे का आइसक्रीम लावे बिना, अबहीं तक अउबे नाही करेस। अरे आइ गयो भैया, हम तो तोहें अगोरते रहन। अरे आइ गयन बड़के बप्पा। लाओ आइसक्रीम हमें दो। देखो बड़के बप्पा, आइसक्रीम एक्के मिला है। अरे काहे हो, हम तो तोहें 10 रुपया दिहे रहन, हम कहे रहे 5-5 वाला दू ठे ले लियो, एक के तू खा लियो, एक के हम। अरे बड़के बप्पा, सिकहर फूट बिलारी के भाग से। अरे ई काव है बे? अरे हम तोर बात कुछ समझे नाही। अरे बड़के बप्पा, ओकरे पास तो 5 वाला रहबे नाही करा, 10 वाला रहा तो हम एक 10 वाला लेके खा लेत बाटी। तू 5 वाला कभो और खाई लियो। बहुत गलत करो कल्लू, तू तो बहुत गलत करो। हम तो गए रहन आटा पिसावे, वही में 10 रुपया झटके रहन। अरे बड़के बप्पा, तुहूँ गजब बोलत बाटा। बतावा, सब गेहूं पिसावत है और तू आटा। हाँ तब का, अबई कनिया तेल पेरावे गए रहन। सब सरसों पेरावत है और बड़के बप्पा तेल। हमारा मन, हम चाहे जो पेराए, तुम्हारी भलाई बस इतने में है कि तुम आइसक्रीम दे दो हमें। और त हमरे पास पैसवो नाही है कि लेके दूसर खाई ली, वही 10 रुपया रहन। त हमसे उधार ले लियो ना बड़के बप्पा, बताओ कै रुपया दी? 50% ब्याज लागी लेकिन। तू रखे रहो भैया आपन पैसा, चली कतौ से और जुगाड़ बनाई, तब खाई आइसक्रीम लइके।